हो? काव करत है, काव मुरई काटत है, और काव करत है? अचार बनावे का। कहाँ से लाई हो? खेते मा से लाए ना, और कहाँ से बोए हो? नाही बोए ना है, दूसरे के। हाँ, हमहू बता दे तू, हमहू ले आई। तोहार जीव ललान। हमार जीव ललान है। कौनो चीज देख लेइहैं, लला, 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 लला कहे रही हैं। अरे बौरानी है, जान लिया किंची दुई ठी हमहू दइ दे हुआ ती। दइ दे हुआ तू। हाँ। मंगनी मिलत है। अरे मंगनी ना मिलत का, जैसे केहू बहुत कुछ लाए रहा तो दियत ना। जेकर जस व्यवहार रहा तो ऐसे मिलत है। तोहार व्यवहार तो बड़ा नीक बा। तो हमार व्यवहार हइये बा, तब तो ले तोरी ना हम ना है कि जाई सबके खिया मांगे वांगे। का करी? मांग के लउबे कर, तू पउबे न करबू। तो उहे तो हम तोरी ना है कि सबके मांगे, तोहिन से चाहे जौन कह दी, खान दइ दिया। तो वही तो दरवाजा खोल झांके लागत, का करती हैं? हाँ, देखे वहीं से काटत रहे, उ मुरैया क अचरवा हमें बड़ा नीक लागत है। हाँ। तो झुरवाई उरवाई तो दी भाई। बनाए के दिहू, वसना दिहू। हाँ, ना तोरे घर तेल मसाला हाँ, जैसे मान लिया बनाए के दिहू। नहीं, कल आउ सुखाए गल, आउ ही माँ के उठाए के दे दी। बड़ी मोट मोट मुरैया बा, देखत हूँ। तो का? देखो, एक एक हाथे के बा। अपने सबके हथवा ज्यादा मोट बा ना, यह देखा ना। तो बहुत मोट मोट बा। कौने खेते में रही है? खेतवा नीक रहा, खूब बढ़िया गादा है, तो वही में भवा खूब। और ये तो बड़ी गंधौरी मुरई बा। ओका छोल दिए ऊपर। छोल दिए। एका ऊपर छील देबू? हाँ। बढ़िया बा, जैसे मोर, लेकिन हे, अंदर खकसान बा ना। ऊ अचार बने, तेल मसाला परे, सब नीक होइ जाए। एका अचारवा नीक लागे? तो बहुत बढ़िया अचार बने। तो एक और खाबू। अरे, पहले तू दियते हो तो खाए तो भाई बड़ी दूरी दिया बा, तू यही तने पानी रहा, दौरी आवत, दौरी दौरी देखत का करती। अरे, वही देखत रहन, चली आए तो का कह दिया, का तोरे मेमा में नजर लगाए दी थे, ऐसे का? करबू तो करबू, ताला भर दे, वही में रहबू। जौन चीज करे लागी, तू आज पहुँचत हियाँ नेपान। अरे, अब आके बैठ गया नहीं है, जान लिया, तो जौन में ताना मारत है, जैसे हमें तो बैठ गए तो तू तो मंगेउ लागत हो, बैठ आँखी में ना देखे, ई जस कहत है वो। आँखी देखे हो तो मांगती हूँ। अरे मांग लिहन, देखत है ढेर कुल ले काटे हो, एक सिकहुला ले भाई, एक बाल्टी और धरे हो, घर में कहूँ चोराई धरे हो, थोड़े थोड़े लाग काटत हो यही। का करी, एक लागे ले टोनाई जा बनबो न करे। अब क्या लगाए ही टोने बहनी, अब टोनाई है का? तू ही ना आवत हो दो दो देखे। ना देखे ये आँखी का। अब देखे हो, अब मांगत तो हो देखते भरे। अरे देखे सहेगत रही, हमका नमक दे दिया। नमक दे दिया, ऐसे चार जनी मांगे, चार जनी दे दिया, हम काहे में ना होई। अच्छा घबरा ना, मरवा फरत बा हमरे। जब आउबो काबू है, लाव दई दिया, हम मरवा क अचरवा बना ली, हमहू फिर उ देखाऊ। तो हमहू फिर मांगब, लउबू जैसे। जैसे तू पहले टिपोखी बोल दिहू ना, तू का टिपोखी बोल के बदला लियब जरूर, तू का जाने रहू। ले लिहू। हाँ। मोला दिए के परे। दिहिन ना, टिपोखी पहले बोल दिहू। जैसे हम बोल के करते, वैसे हम बोल दिहू, मोला दिहू अचरवा बनाए के। हम तोका पहले भगाए दियब। हमका? हाँ, तोका जैसे जाबू भगाए दियब। फिर ये जान ले, ओकरे बाद में बलाए के तोका दियब, "हे आओ, हमरवा तुरवाए ही, आओ लेहे जा।" अब ठीक बा, का डिब्बा दिहू किन? एकाध डिब्बा इनका बनाए के का डिब्बा दे दियब। तो का? अरे बड़की दीदी हुआ दे देबू, कौनो हुआ जाए। बड़की दीदी उदी हम नाय, ओकर देह में व्यवहार नाय करी, बड़की और छोटकी में। बड़की छोटकी दीदी मनाए करी। कब से काटत है, देख नाय पानी की लाव कटाए लिया, आई पहुँचते मांगे लागे। कौन बड़ा भल होते गोहराए ले, तू का मुरई मंगाए है, तो हम जानी कहूँ गए हो, मुला अब नाय जानत रहने कि हम दरवाजा खोल के झाँकबू तू। कोने तरी में बैठी रही तबो झाँका थी। एक दाय बताई ना कि मुरई मंगाए है, आओ कटाए लिया। तो हमें कौन पता कहाँ है तू? चुप्पे चुप्पे काटत रही ही। जानी बाजार वाजार गए हो? बाजार गए ही, रोज हम बाजारिए गए रही थी। तबीयत खराब बा, वहीं दही वाले आए हैं, वही हम कहन हमें दही दे दिया, हमारी सर्दी और दिया दही हो जात है। तो लिहू? तब? ए, मऊ दे दिहू। देखियो, का दे दिया दही हवा। अरे दे देबू तो का भवा? खा लिहन को धरे रहन, थोड़ी बचरा बिलरिया आई खा लिहन। बिलरिया के ले रहू? अरे कोई धर दिहन आई खा लिहन। तो काहे ना हमका दिहू फिर? मांगे हूँ। हम जानते तू ले आऊ दही। चला बहनी, तोहार मुरैया थोड़ी खा लिहन, चाहे दिहू, चाहे ना दिहू। अरे तो कच्ची खा दियो, बनाऊ तो ले जाए। चला ठीक बा, हाँ, जाइत है, हाँ।